जा भइया, आज हम 42 साल का होइ गएन, 42 साल का, लेकिन केहू का नाई पता है कि हमार बर्थडे कहिया है, कहिया है, केहू का नाई पता है, सब भूल जात है सब। ऐसे हमरे घर के परिवार हैं, घर के परिवार हमरे वैसे हैं कि हमार बर्थडे भूल जात हैं, बर्थडे। जौन अम्मा हमरे अम्मा हैं, जब वन्है नाई याद रहत है, तो केका याद रही? झिनकुआ क अम्मा हमरे हैं, वनहू क नाई याद रहत, वहू भूल जात ही, तब के याद करे? धान बैठा रहा, उ जरा जात है, जरा, कहेन ना कि आज सींच दियब, लेकिन सींचब नाई, जरि जाए धनवा चाहे सुलुग जाए। आज ही हम बैठा रहा पेड़ के तरे, यहीं बैठा रहब, आज घुसकब नाई। देखित है हम्मै केहू हेरै निकरत बा। जब हमरे बर्थडे का दिनै सब भूल जात है, सब केहू भूल जात है, अम्मै हमरे भूल जाती हैं, तो आज हमरे याद आइ गए, तो वही गुस्सा के नाते हम ई धान भरे न जाब, धान भरे न जाब, अब यहीं बैठा रहब, यहीं आज संझा भर बैठा रहब। देखित बाय हम्मै केहू हेरै निकरत है, झिनकुआ क अम्मा आवत ही कि नाई आवत ही। अरे निरहू भइया, तू हियाँ बैठा हौ? हम तुहैं कहाँ कहाँ हिया डारेन दादा, तू हियाँ बैठा बाट्यो। अरे सुखवा सारे, हमसे तहका कौन काम है? कौन काम है रे सारे सुखवा? अरे निरहू भइया, काम लागे तब्बे मनई का हियरे अउ मिले। कई रोज भर रात तुहसे नाई मिला रहेन, तो हियरत हियरत परेशान होइ गएन, बहुत जगह तुहैं हियरेन। तो फिर यही हरिया घूमी आयन, तो तू हियाँ बैठा हौ। निरहू भइया, आज बहुत मुँह लाग रहा तोहार। अरे सुखवा सारे, इतना तय महान रहे, तो आज बताओ कवन दिन हुए, कवन दिन हुए आज बताओ सुखवा सारे। अरे निरहू भइया, हमसे दिन तारीख ना पूछो, और यह हमें नाई पता है कि कवन साल चलत बाय। जाओ सार, तू मनई हुअत रहो मनई, इहो नाई तुहैं पता है कवन दिन हुए, कवन तारीख हुए, जत तेरे के। जा, हम तो जानी हमरे जन्मदिन का ई सुखवा सारे के पता होई, लेकिन यहू सारे के नाई पता है, एकदम बैले है, बैले इहो सार। अरे तू ये पेड़वा के तरा का करत हौ? मने हम कब से बुआरी तो है, खाना वाना इतना बढ़िया बढ़िया बनवाए बाटे, हम यहाँ वहाँ ताकी था कहाँ गए, कहाँ गए, हम यहाँ पेड़े के तरे तू बैठा बाटे हो। लागत है हमरे झिनकुआ क अम्मा का ई हमरे बड्डवा के पता है कि आज इनके बर्थडे है, तब्बे खुश होई के आई ही गोहरावे, बढ़िया बढ़िया खाना बना है। अरे चलबो हो कि नाई? चलो खाए वाए। तू यहाँ बैठा बाटे रिसियान का जनी का भुरकाया से मुँह बनाए हो। चलो। अरे कवन खुशी के दिन बाय आज, कवन खुशी के दिन बाय तौन तू बढ़िया बढ़िया खाना बनवाए है, कवन खुशी के दिन है? ए, खुशी के बात तो रोजे रहत है, खाना रोज सब बनावत खात है, लेकिन हमरे भैया भौजी आज आवे कहे रहीन, तो पनीर का सब्जी बना है, कोफ्ता बना है, और पूरी बना है, पकौड़ी बना है, मिर्चा के पकौड़ी बना है, ई खुशी में बनाए रहन, तो वही वहू नाई दिखाई पड़े, और तुम्हें हियरी थे कब से हम, तो वैसे ऐसे आन देखेन तू यहाँ पेड़े तरे बैठा हो, तो चलो मने खाबो आबो कि ही बैठे रहबो, हाँ? आई जा, हम जाने कि मटकी के हमरे पता है हमार जन्मदिना, लेकिन यहू को नाई पता है, मटकी को नाई पता है। अरे भैया बाबू, हमरे झिनकुआ बप्पा के आज बर्थडे है, हैप्पी बर्थडे है। हमरे सब नखरा बनाए हनी कि झिनकुआ बप्पा जान ना पावे, जान ना पावे। हमरे सब सरप्राइज दियो, सरप्राइज कि खुश हो जाए, खुश। अरे जाबो हो, इतना प्यार से भौजी आई है, बलावत हई, और जाबो खाई लेबो खनवा कि नाई? केतना देर तक तू सिफारिश करइबो? जाओ, नास भय नहीं कहे। अब ये देखो सुखे भैया, देखो ई, कब से हम घरे बैठी अगोरत अगोरत नाई जीव माना, अब एन्हे हियरत हियरत आयन, अब देखी था पेड़े तरे बैठा है, का जनी का मुंह लटकाए बैठा बाटे, नाई चली घरे खाई पी, अब एन्हे कवन मेरम बला के ले जाई, कनिया वनिया उठा ले जाई सुखे भैया। अरे जाबो हो निरहू भैया, जाबो, इतना प्यार से भौजी कहत हई कब से कि चलो खाओ, चलो खाओ, का जनी काव तू मुंह लटकाए बैठा हो, तोहरे मनमा काव बाटे। चलो, चलो, है नाई तो सब कचुआई दियत हैं, मार के बोले न डारत हैं। अरे तोहरे कुल का पता रहा के हमार जन्मदिना का रे, पता रहा रे? दादा रे दादा, आज हम इतना खुश होइ गएन, इतना खुश होइ गएन। हम तो कही कि सब हमरे जन्मदिना का भूला है, क्यों नाई हमें बताइस, क्यों अम्मा हमरे नाई अक्को टुअक बताइन कि बेटउआ हमार खुश होइ जाए, बताई दी। हम तो जानी कि सब भूल गए, सब भूल गए, लेकिन याद रहा हमरे घर के परिवारन का, सबका याद रहा। अरे कैसे भूल जाओ जाए झिनकू बप्पा, कैसे निरहू भैया, अरे उतना नखड़ा बनावा ग रहा, नखड़ा, कि तुहका सब सरप्राइज दिया जाई, सरप्राइज दिया जाई। अरे हे बड़के बप्पा, कसके मारो फूंक और काटो केक, हमरे बहुत कसके भूख लाग है बड़के बप्पा, बहुत कसके, अब रहाइस नाई बा हमरे। अरे कालिया दहिजरा पूती, जहाँ रही तहाँ ही जात जनाए रही, जहाँ रही तहाँ ही जात जनाए रही, एकरे हरदम कलकली बरा रहत है, कालिया दहिजरा पुतवा के। हाँ, हाँ, हमार बच्चा, फूका, फूका, काटो केकवा, काटो। हैप्पी बर्थडे झिनकुक बप्पा, हैप्पी बर्थडे झिनकुक बप्पा। हैप्पी बर्थडे हमार पुतऊ, हैप्पी बर्थडे। Happy birthday, happy birthday Nirahu बच्चा, हैप्पी बर्थडे निरहू भैया, हैप्पी बर्थडे। हैप्पी बर्थडे बड़के बप्पा, हैप्पी बर्थडे। अरे आज हम बहुत खुश होइ गए, बहुत खुश होइ गए, बहुत खुश होइ गए। सबका धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। आप सबका बहुत thank you, thank you. हम तो जाने कि हमार बर्थडे सब भुलाए गए, सब तोहरे सब भुलाए गयो।